बड़े बाबा हैं। देखा बच्चा को क्या हो गया? तुम्हारे वजह से इस बच्चे की जान चली गई। अल्लाह के नाम पे दे दे बच्चा, तेरा भला होगा, दे दे कुछ लाके। यू घर बहुत अमीर लागत है, लाओ इनके नुहा मांगे जाके, हाँ लागत है हियाँ काम बन जाई। लाओ बच्चा, बाबा के यहाँ कुछ देव आके यहाँ, तेरा भला होगा। लाओ अल्लाह के नाम पे यहाँ देव। बहुत गर्मी है, लाओ बच्चा, बाबा के यहाँ कुछ देव आके यहाँ, तेरा भला होगा। बाबा, जा दूसरे घर से मांगे, अभी हमारे पास नहीं है। क्या बोलता है, दूसरी जगह चले जाओ। लाओ बाबा कुछ देव आके यहाँ, बाबा जो है हर घर से कुछ लेके जाता है। अरे बाबा, नहीं है इस वक्त कुछ, जाओ मांग आओ, फिर हमरे घर में आओ, हम फिर दे देबे। दोपहर हो गए है, बाबा के यहाँ गुस्सा न दिवाओ ना, बाबा के यहाँ गुस्सा बहुत खराब होते, लगा देबे है तो फिर सारा घर बिगड़ जाई तुम्हार। अरे तुम तो नौटंकी ड्रामा बहुत करते हो यार। बाबा के यहाँ लाके यहाँ कुछ देव, तुम्हार जो है बच्चे सलामत रहे, जोड़ा सलामत रही, तुम्हरे कारोबार में बरकत रही। बाबा के यहाँ जो है दुआरे से नहीं वापस नहीं करा जाते। अच्छा लेव, दे रहन, तुम दुनिया भर के ड्रामा मार बताए रहे हो। लेव। क्या है ये? लो पैसा और का है? ये पैसा तू धर ले अपने पास। 5 रुपए देता है बाबा को, 4-5 किलो गल्ला लाके देव, नोटे देव, नोटे बाबा के यहाँ। नोटे की तुमका हुआँ पूरा बैंक अकाउंट दे दी। बाबा से झूठ बोलता है। बाबा, काम धंधा कुछ नहीं चल रहा, नहीं हमरे पास, 5 रुपया ले लो, 5 रुपया बहुत भे। 5 रुपए बाबा नहीं लेगा, अगर बाबा गुस्सा हो गया तो सब बिगड़ जाएगा। अरे का बिगड़ जाए वहाँ, फालतू का ड्रामा खाली कर रहे हो तुम वहाँ। बाबा को गुस्सा मत दिला बालक। 5 रुपया ले लो, फिर दोबारा आयो तो दे देबे, ठीक है? नोटे निकालो, नोटे जेब में हाथ धरे पड़े हो नोटे, तब वो बाबा झूठ बोल रहे हो। अरे बाबा, काम धंधा कुछ नहीं चल रहा, लो पकड़ो नोट, पैसा ले को लेव ना, जाओ। 5 रुपया बाबा के यहाँ दे दो, अगर बाबा गुस्सा आएगा तो सब बिगड़ जाए, अनर्थ हो जाए, अनर्थ। जाओ तो फिर ई 5 रुपया ना देबे, जौन अनर्थ करे को करो। तो बड़े बाबा हैं। देखा बच्चा को क्या हो गया? तुम्हारे वजह से इस बच्चे की जान चली गई। बालक, पैसा दे दे, तेरे जेब में है पैसा। बाबा, ओका सही करो, हम पैसा दे रहे हैं तुमका। अब ये सही नहीं होगा, बाबा के गुस्सा आ गया था, बाबा ने इसको जो है। अरे लो बाबा, लो पैसा लो तुम। सारे पैसा दे बालक। बाबा को गुस्सा दिलाता है। ये करो बाबा यार, पता नहीं बेचारे लौंडे के यहाँ पे का कर दे। अरे तो बाबा, तुम तो बहुत पहुँचे हुए बाबा हो यार। हम बाबा, माफ कर दो, हमका बताए गलती हुई गई हमसे। बाबा के यहाँ हल्के फुल्के में बच्चा ना लिया करो, हम बहुत पहुँचे हुए बाबा हन, सब बाबन में से बाबा नहीं हन हम। अरे बाबा, माफ कर दो हमका, और अब बददुआ उदुआ ना देहो, ठीक है? ठीक है बाबा, अब गलती हुई गई, अब दोबारा ऐसे मजाक ना करिबे हम। अरे दादा रे दादा, बाबा तो बड़ा खतरनाक निकरा। बेचारा पता नहीं कौन लौंडा रहा, उके मार दी जादू मंतर तो वह जगन बेहोश होइ गवा। अल्लाह के नाम पे दे दे बच्चा, तेरा भला होगा, तेरे कारोबार में बरकत होगी। बच्चा, लाओ कुछ देव आके यहाँ बाबा के यहाँ। बच्चा, मंगाओ कुछ आटा गल्ला मंगाओ। कहाँ से नहीं आए हो? हम बहराइच के आगे से आए हैं बच्चा, बहुत दूर से नहीं, थक गए हैं। तो मजार वजार पे बैठा थे कि ऐसे खाली भीखे मांगत? 5 साल मजार के जो है चक्कर लगा हैं, तब बाबा बन पाए हैं। अरे तो भैया, बहुत पहुँचे हुए बाबा हो तुम कहो। और का बच्चा, ऐसे थोड़ो मांगे लागे हैं। तो तुम फकीर हो कि असली फकीर हो कि खाली मांगते हो? अरे बच्चा, हम असली फकीर हैं, बहुत दिन से जो है हमारे बाप दादन में यह काम होते हैं। अरे फकीर तो हम हूँ, तुम बताओ कहाँ से नहीं अबे रिश्ता निकलिए, तुम बताओ तो। लागत है असली फकीर हुआँ आइ गए हैं मांगत मांगत। हियाँ लागत हमार दाल गली नहीं, जौन मिल जाए इसे वह बढ़िया है। चलो ठीक है। अरे बच्चा, दुनिया के बवाल ना पूछो, बाबा के यहाँ कुछ देव, दोपहर हुई गए, बाबा चले अपने रस्ते। अरे बाबा, तुम बताए तो देते हो यार, तुम कहाँ जा रहे हो? रुको आज हियें। अरे नाहीं बच्चा, हमका अभी औरो गाँवन में टहले के यहाँ है, फिर शाम घरे जाके। तुम लाओ कुछ मंगा के देव, दुनिया के बवाल पूछ रहे हो बच्चा। अरे लेव, तुम लई लेव, लेव। ये 10 रुपया देहो बाबा का, तुमका शर्म नहीं आवत है? अरे कहा 10 ही दे दिए, बहुत है। चलो फिर कोई बात नहीं बच्चा, आओ चलो। अरे यार, वो तुम्हरे तरफ वो बाबा आवा रहा है। हाँ, बाबा आवा रहा है, वो लौंडे के साथ में रहा है। कौन लौंडा? अरे, वो बहुत भयंकर बाबा, वो लौंडे के रे मार दी जादू। बताइए, हम पैसा नहीं दे रहे रहन यार, हम समझन मजाक है। मार दी मंतर उके, लौंडा बेहोश होइ गवा वह जगहन पे यहाँ। अरे, वो लौंडा ओके साथ ही रहा है। हमरे पास आवा रहे तो लौंडा के साथ में आवा रहे। तो का वो लौंडा मिले हैं के नहीं है का? वो सब मिले हैं, उनके सबके पैतरा होते हैं यार, तुम कहाँ? अरे यार, हम डराए गए, उनका 10,000 रुपया दे देहन। 10,000 लूट ले। अरे भैया, हम डरा गए, बताई थे बहुत, हम देखेन वो मंतर मार दी, तो हमरे सामने लौंडा गिर गवा। अरे तो अबहिन चलो, वो रस्ते में होइए, ओका पकड़ लिया जाए। साला फ्रॉडिया है का? एक नंबर फ्रॉडिया है यार। अरे यार, लुट गए, चलो यार, जल्दी देखो ना, गाँव छोड़ी भाग जाए। बड़ा बढ़िया दाँव बेटा मारे हैं ना, ऐसे कहूँ तीन चार कस्टमर फंस जाए दिन भरे में, तो 3-4 महीने का खर्चा निकल जाई। चलो कोई बात नहीं, चलो बंटवारा 3 रुपये में कइ लिहा जाए, फिर अगले गाँव में चला जाए, ठीक? बैठो। ई 500 तुम धर लेव और ई जितने बचे हैं सारे हम धरे ले रहे हैं। आधे हमका रुपया देव, इतनी मेहनत हम करे हम। हाँ, तनिक एक्टिंग कइ दिहे हो तो इनका आधे रुपया दे, 500 रुपया तुम्हरे लिए बहुत है दिन भरे के। इनका चुप्पे धर लेव, दूसरे गाँव में चलो, हुआँ अगर जुगाड़ बढ़िया मिल गया तो हुआँ रुपया द्याबे, ठीक? तुम एक काम करो, हम आगे जा रहे हैं ना, तुम पीछे से नहीं आओ, ठीक है? आ जाओ आगे, भाग। भागा ही नहीं देख, हाँ, ठीक? भाग ना पाओ, हम पीछे से आ रहे हैं। बढ़िया काम भवा है, अगले गाँव में यहाँ चलब तो तुमका ऐसे ने एक्टिंग करेगा, ठीक है? जिमा हुआँ बढ़िया काम होए, मजा आएगा आज। तो बाबा, हमरा हिस्सा देव भैया। बाबा, आज पकड़े मिले हो तुम हमका, हैं? तोरे झोलिया तो एक ही मिल गए है बाबा के रे। अरे भाग्य आज मिल हो, वो तो बताइब तुमका, कोई बात नहीं। झोलिया तो हिये है हमरे पास, सारा पैसा भाग गवा यार वो बाबा? अरे तुम पता नहीं यार का करत रहो, भाग गवा तुमरे तरफ उधर होई के। अरे चलो, झोलिया मिल गए। अरे झोलिया मिल गई, यहम सारा रुपया खजाना हो। यू का, यू का है? इम्मा तो सब अरे यार, इमा सब कपड़ा भरा है, का बताई यार। लई गवा तुमरे पैसा। रुपया चूना लगा दिए थे हमरे। लेकिन एक बात है, अब गाँव में तो दोबारा आई ना। ये हमरे जवार में ना दिखाई दे हैं अब। नहीं दिखाई दी। इनकी ऐसी तैसी नहीं के बाबा नहीं के, साला फ्रॉडिया 420। अरे मार धुआं उड़ा दी। अरे बेवकूफ बना दी हमका यार। तो भैया, यह वीडियो अगर तुमका अच्छी लागे तो एक प्यारा सा ने कमेंट कर दो, लाइक, कमेंट और शेयरो कर दिया करो यार अपने दोस्तों के साथ। जो कोई कमेंट किया ओका कमेंट पढ़ दिया जाए। खालिद बेग भैया कमेंट करें, खालिद बेग शाहाबाद हरदोई, बहुत बढ़िया वीडियो है, तो बहुत बहुत शुक्रिया यार आपकेरा। दूसरा कमेंट है सुजल गुप्ता भैया केरा, अजीज भाई पार्ट 2 जरूर बनाएं, मैं आपकी वीडियो देखता रहता हूँ और आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है भैया, इसका पार्ट 2 जरूर बनाएं। सुजल गुप्ता प्रयागराज से ने कमेंट करे हैं, तो भैया केरा बहुत बहुत शुक्रिया, ऐसा ही सपोर्ट यार करे रहो। तीसरा कमेंट है संजीत पाल भैया, संजीत पाल भैया कमेंट करिन है, का कहा दें, अजीज भाई आपका वीडियो देखने में बहुत मज़ा आता है, जो लोग दुख में होते हैं आपका वीडियो देखकर खुश हो जाते हैं। अजीज भाई अब हमारा कमेंट नहीं पढ़ा जा रहा है, उत्तर प्रदेश जिला उन्नाव शहर और आपका वीडियो इतने टाइम से मैं सऊदी अरब से देख रहा हूँ। तो भैया केरा बहुत बहुत शुक्रिया। बताओ, सऊदी में जब रहें तब से देख ही रहे रहें, तो भैया ऐसे सपोर्ट करे रहो, आगे बढ़ाए रहो और जो कोई कमेंट करी उको कमेंट पढ़ा जाए, ठीक है भैया?